हम जाब ना, चल तोरे घरे बैठे, ठीक बा? ठीक बा, बैठे ही, हमरे चार ठो भैंस हैं, चला उन्हन कोयर पानी करे, तोका हम खाना खियाउब। तोहार खाना खाए ना आई, ठीक बा? हमें पैसा चाही, पैसा। आवा, बिलार अस मुँह लइ जौन रोज नैहरे कूदी रहबू, घर सरकनो लूट लइहे, लेबू। अरे तू परेशान जिन हो, हे शरद भैया रस के हियाँ आवता। का उनका बुलावत हू? अरे तू चुप रहा, खाली शांति से ना देखा और सुना, समझे कि नाही? हाँ ठीक बा, चुप है। हाँ आवा भैया, रस के जल्दी आवा, का जानी का दुल्हनियन की तरह धीरे धीरे चलता है। अरे का हल्ला मचाए आत गए यार, बतावा। ओ भैया हम कहत ही ना, हम जाते ही अपने नैहरे, तो हे रस के हमार घर दुआर बढ़िया से रखा और देखा कि वो आवे जाए ना पावे, ठीक है? हाँ तो ठीक बा, जात जा, लेकिन 5 बजे तक आ जात जाए। काहे? अरे हमार बनारस टिकट, आ जाब दुबई। दुबई जाबा? हाँ। अरे तू परेशान जिन हो, हम 5 बजे से पहिले पहिले अपने घरे हाजिर हो जाब। हाँ तो ठीक बा, जा। इनके चक्कर में रहबू, लुटवाए देइहैं, ठीक बा, हम ना जाब, तू जा नैहरे। अरे नाही भौजी, ऐसन बात ना, जाता भैया, जा यार, तू लुटवाउब ना यार, जा भौजी, जा। हाँ, रच के बढ़िया ध्यान रख्या, और हमरे घरे में ना केहू आवे, ना केहू जाए, ना केहू ताला वाला तोड़ पावे, तोरे भरोसे छोड़ के जाता ही। ए पागल यहू, तू खाली जा, हम पूरा देख लेब, टेंशन जिन ले, जा भैया। ठीक बा, चला। चला, चला, बिलार अस मुँह ले, चला। चला, लीलगाय अस मुँह ले है यहाँ। हाँ, हाँ, ठीक बा, जा, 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 जा। अरे, इतना तेज जाता हूँ ना, जैसे लागत बा कि साधन कराइन के ना पड़े। हाँ, तो तेज तो चलबे करब, तोरी तरह हमरे गोड़ में जात बान्हा बा। हाँ, तो चल, तो अगर घर लूट जाए ना, फिर तोका हम बताउब। अरे, ऐसे कैसे घर लूट जाए? गाँव के मनई हैं, समझे, घर देखी लुटाए फुकाए ना दई। और तोरे घरे में ना सोना चानी नाहीं रखा बा, केहू लूट फूक के लेके चला जाई। अरे, ओकरे चक्कर में जिन पड़ा, ठीक है, उ चोर है, चोर, बेच दे घर है ना, फिर का करबू, कहाँ रहबू, रोड पर रहबू? हमका तोसे बड़ा चोर तो तू ही लागत है, जाने कि ना तोर भाई घर उड़ी ना जाए, बहुत बड़ा महला बनवा ले यहाँ। अगर कौनो बात बने, फिर तोका हम रोडे पे सोवाउब, चला। हाँ, तू का सोवाउबो, मारा फाटिन जाबा। अरे, चला भैया अब। ए भैया, ए। ए भैया, कमरा खाली बा का किराए पे? का भैया? कमरा चाहत रहा किराए पे, खाली बा? का कहा है? कमरा चाहत रहा किराए पे। अरे यार, तब लगे आवा, वहीं आवा। यहीं आवा। आवा, आवा। कहत ही कमरा चाहत रहा किराए पे, मिल जाए? बहुत सुनत है, वही बतवाइन भाई, तोहका बुलाए, यहीं आवा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। कमरा चाहे ना? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया मौका बा यार, बेच के एका सारे के निकल जाए दुबई। अरे कौन हमार घर है ई? अच्छा, एक काम करा। का बा? कुछ ना, कुछ ना, मिल जाए कमरा, लेकिन 10,000 रुपये लागे। 10,000? और का? इतना महंग भैया, 10,000 महीना दे पाउब हम। अरे यार, स्कीम तो सुनबे नहीं की है। हाँ। 10,000 में तोहका रूम दे देब, चाहे एक दिन रहा, चाहे एक साल रहा, चाहे 10 साल रहा। ठीक है, हम जात ही दुबई। हाँ। हाँ, देख, अजगुए हम निकल जाब, हमार संझा कहीं फ्लाइट टिकट है बनारस से। अच्छा, तो बढ़िया बाटे। अरे, बढ़िया तो बटबे की, सही तो बतावत ही दे। अब ले। दे पैसे तुरंत ही। मजाक करत ही का यार? अच्छा, ला, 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 पैसे वाला यार। कितना होए? अरे, का गिनत है यार, होई के जवन होए। 200 कम ही बे। उतना हम तुम्हें भेज देब ऑनलाइन। चला ठीक, न भेजबा तब चला, लेकिन जाते एका देखे रहा, ठीक है? ठीक, ध्यान से ठीक। रहा है हमें। हाँ, हाँ, हाँ। हमरे है ना पूरा अभी? अरे तोहरा ही है यार। हाँ, हाँ, ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक। इतनी बड़ी गर्मी परत है, कौनो जुगाड़ बतौती। माई, हम एक जुगाड़ लगावत है, जब माचिस ले आओ ना, कौड़ा बार दे, ताप ले, तोर कुल गर्मी चली जाए। एकदम पगला गई बाटी, क्या हमका मारे के लखे है? अरे, तू तो कहत अच्छे से हम भगवान अगवान है, जुगाड़ लगा देबे, बड़ी गर्मी माई बा। गोड़ ले परत है। अरे बिट्टी, खुश रहा, खुश रहा। ए, एक काम करा, उठो, चला। अरे, ई का दामाद जी, अबे अउते है, तुरंते चला जाबा। अरे, का चाहत अपन घर लुटवाए देई, हाँ? हे भगवान, दामाद जी, जब देखा तब तू घरेन के नाम लेके चिल्लात रहत है। अरे, कुछ देर नाते रिश्तेदारी घूम लेवा करा। अरे, जनबू ना माई तू, ए नदी ग्याड़ू ना घरे मार दुनिया भर के सोना सरफी रखे हैं ना, इनकर घर के लूट फूक ले। इहे से घर दुआर छोड़ के कतौ जाते ना, घरे में अंडा बच्चा देत पड़ा रहत ही। कहिए जिद करत रहो, नैहरे ले चला, नैहरे ले चला, नैहरे आई गयो ना, नैहर देख लियो, अब चला घरे। अरे अबे नैहरे ना 10 मिनट आए, ना 5 मिनट आए, भवा तुरंतै चली चली अतकवान, हाँ। एक काम करा, माई बेटिया चपक जा, ठीक बा? फेविक्विक लगा ले, चपक जा, यहीं बैठी रह, हम जाते घर छोड़ के। हाँ, तू जाते ना का तोहर हियाँ कौन काम आई बाटे? जाई? हाँ, जा भैया, का करे खड़ा मूड़, तुरंतै जा। अरे दामाद जी, बैठा, पानी वानी पी ले, एकरे बाद जाया आराम से। अरे, करोड़ों के संपत्ति हुआँ छोड़े, ठीक बा? दूसरे के भरोसे। हे जीजा, हे के सख्तान हा, बैठा, आम जामुन वामुन खा ले, तब जाया अपने घरे आराम से। अरे, तोहरे घरे त आम जामुन बा, हमरे घरे हइये ना, हम सपन देखत हई। हाँ, तो हमरे घरे बा आम जामुन। हे बिट्टी हे, जाए त सियार अस मुँह लइके ना, नदी ग्याड़ू के पानी पूछा तो इनकरा बिजली और आग लागता। जाते ना का अपन घर हुए रखावा, अंडा बच्चा दे आवी। अगर घर हमार हेरान, अगर घर में कोनो आतंकवादी हमला वमला भा ना, फिर तोका रोडे पे सोवाऊ। तोहार घर चाहे हेरा जाए, चाहे आग लग जाए, चाहे फूक दे बर जाए, उससे हमसे मतलब नहीं ना। अब तो हम अपने नैहरे आइन गई यही। हम जाते हैं। हाँ, जा, जा, तोहार कोनो जरूरत नहीं। अरे दमाद जी, रुको, पानी उनी पिए जा। जाए दस भिखमंगा दमाद के कोनो जरूरत ना है, अपने घरे जानू कि ना, अपने घरे आ गए, उहे बहुत बड़ी बात है। अरे बिट्टी, कैसन ऐसन बोलत है तू, भिखमंगा बनाई दू दमाद जी के? और नहीं तो का? अरे थे जौन सोनवा कितना बड़ा बड़ा झुलाए हऊ, चश्मा लगाए बाटू, कैसे भिखमंगा बनाई दू? हाँ, तो ओसे का? साल भर में एक बार झुमका बनवा देन तो बहुत बड़ी बात होइ गई का? चला ठीक बा, दमाद जी गएन तो गएन, तू तो बाटू आराम से ना, चला नाश्ता पानी करा। हाँ, चला हमका खियावा, हम खाए बेर तत कौन यही, भले हमार तना भारी घर बाटे ना अम्मा, लेकिन हुआँ खाए पिए के सुविधा रचकौ ना है ना। बुढ़वा नदिग्याड़ा हमार जौन बाटे, उफर पर ना, दिन भर उही दूसरे के बगिया में आम बिन बिन लियाए, कहेला पतोहू खा, जामुन बिन के लियाए, कहेला पतोहू खा। घरे खाना ना बने जब तक आम जामुन रहे। अब बताओ, कौनो बात होत है ई? अरे, थोड़ थार इहूँ लेते आए हो तू। आए मारा, सड़हा सड़हा आम रहा, जैसे किरौना चलत रहत ना, ऊपर हटाए बुढ़ौना चूस लेत है। एक काम करा, चला बकवास जिन करा। हाँ, हाँ, चला अंदर। और कूलर पंखा रच के चलाए दू, काहे गर्मी बहुत ज्यादा लागत है। अरे, तो बिजली आए तब चलाओ कि अपने चलाए देबे? हे भगवान, छिनारे की है सबसे बड़ी दिक्कत होते। नैहर में जब आई थी ना, सबसे ज्यादा दिक्कत वो है, कूलर पंखा चलबे न करे, लाइटे भुच भुच काट लेते। ई लाइटिया नदिग्याड़न के ना का जनी का हो जाते, टाइम से लाइटे ना देते। बिट्टी, एक बात कही? हाँ। सब बदल जाही, लेकिन तू ना बदलबू। काहे? तू बचपन से झगड़ा करत हऊ, आज तक झगड़े करत बाटू। आए, हमार नामे झगड़ेलू बहू रहन त। हाँ, चला, चला। हाँ, चला। अच्छे से गोड़ दबाओ। बिटिया हमार हुआँ रहत ना, खटत खटत परेशान होइ जात है। कम से कम हियाँ आए बाटे, जब तक रहे ना, एका सुख ही सुख चाहे का बिटिया। हाँ, और का माई, हमार के बुढ़िया है ना चाचड़ीन, जब देखा तब चाँव चाँव करत रहे, एको मिनट के हमका आराम नाहीं करे देत। उ सोचत है ना, हम दिन रात खाली खटते ही रही। अरे बिटिया, तू टेंशन जिन ले, जब तक हम हियाँ जियत रहब ना, तोहका नैहरे में दुख कभो न बदा होई, सुख ही सुख रहे। उहे चाहते यही माई, हमका पेवर सुख मिले। हाँ। पेवर सुख मिले? का तोका सुख मिले? अब आइन के हूँ नैहरे में धान उन लगवाए के जाओ आराम से। हाँ, कहतू नाही, धान लगवाई ली, धान कटवाई ले, चाउर और जो है दरवाई ले, और गेहूं बोवाई तब जाई अपने अरे हाँ दीदी, उ तो ठीके रहे। अरे तू तो चाहता ही बाटू ना दीदी, नैहरे में खटे, ससुरे में खटे, ई ना सोचत कि हाँ कि दीदी के हम अपने सुख दे रही, काल के तू भतार खी जाबू, फिर घरे अबू तुहू के सुख मिले। के हमका सुख दे? हम देबै। अरे, तू अपने ससुर रहबो, हियाँ अब नैहर में हमका सुख दे बतावत हो। अरे, बाएं बकरे चली आवा करब, तोहे सुख देबे रे जानू। चला ठीक बाटे, बचपने सुकुवार रहू, का तू सुख देबू? आए ले, हम सुकुवार रही, तुहिन त कुल करत यहाँ ना, मीजत दबावत यहाँ, पियावत खियावत यहाँ। हाँ, जब से आए रहू नैहरे में ना, अब रहू 15 दिन रह के गऊ, पूरा काम माइंस करवावत रहू हो। हाँ, तो छोटवा रहू तो करबू ना, डोंगरा के बाँस चिरबू का, कि चली तोहका जो ना सोफा में बैठा दी, एसी ओसी लगाए के आराम से हुआँ तू आराम करा और हम चली बर्तन माजी, चूल्हा पोती बनाई, खियाई, कुल काम करी। वो चमकनी बाटे अपने छोटकी बहिनी के ना, हमेशा पलको पे बैठा रहत, लेकिन तू बिट्टी कह दे, बिट्टी कह दे, बिट्टी कह दे। अब हाथ चढ़ला तो मारब ना, जाए भरा के नीचे जाबू। का मारबू, चला छुप मार के ले रहा। सभी देवरान जेठान भाई हो झगड़ा फाने हाथ गऊ। एक मिनट रुका, केकर फोन है? हेलो। हेलो। हाँ। हेलो। हाँ, बोलबा। अरे, जाई नैहर करता हूँ ना, घरे में पता नहीं कौन आके सोवा बा। का कहता है? अरे, नैहर करत हूँ, जाके ना, घरे में पता नहीं कौन आके सोवा बा। अरे, हमार घर आई। तू कहत बा हमार घर आई? और का, जल्दी भाग के आवा। ठीक बा, तू रुका, हम तुरंत ही आवत ही। जानू माई, का है? हमरे घरे में ना दूसर के आई के ओलरा बा, उ कहा था कि हमार घर है, हमें अबे तुरंते फौरन जाए के पड़े। अरे बिट्टी रुक तो। अरे मोबाइल ले जाओ, मैगी खाए जा भले। ये हमार है, कहाँ लेके जाइहा मोबाइलिया? बूढ़ा तोरे बहुत ज्यादा होत है, अपने बड़की बिट्टी के पास जात हूँ ना, लेके चाटे लागत हूँ। जे पानी लेके आओ हमका। पानी ना तो कुल दे दे। जो लेके आओ। अरे पोछा मारा तो समनवा हमार रेडी बे कि नहीं आई? हाँ, रेडी बाटे। ले आवा जल्दी, जाब हम। संझा काहे तोहे जाए के बा ना? अरे, तो इमरजेंसी आए के बा कुछ, ले आवा। अब हाँ, अगर हमें कोई पूछत कहीं आवे ना, तो बता दो गए दुबई। ठीक बाटे। जा, जा, जा। जल्दी आवा। आवत है। खाना ला। ई का देता हूँ? ई रहरी के दाल है। अरे पागल, यहू रहरी के दाल हम लेके जाब उहाँ दुबई में? अरे बहुत महंग बा रहरी के दाल, लेके जाए ही बने खावा की है, खरीदे के ना पड़े। पाऊ है? हमार मम्मी दे रहे। ए, तेरी मम्मी की। रहरी के दाल दे। कहाँ बाटेन, कहाँ बाटेन? बोलावा, मार दे, मुँह सु फाट जाए। अरे शांत रहा, हम बतियात हई। केहू बा घरे में? आवा बहरे तो, आवा निकल के। ए, के हउ मार चिल्लात हुआ? तोर भतार कहाँ गएन? का करबू उनका? अरे उनका का करब का? हमार बहुत बड़ा नुकसान कइ देहे बाटेन। का हो तो नुकसान के हैं? बतावा हो, तू बतावा। अरे घर हमार बेच देहन, दूसरे दे देहन भाड़ा पे, ठीक बा? एस करे के चाही? बहिनी, हम जात रहे नैहरे जानू, ओ कहन कि हमार फ्लाइट है बनारस से, 5 बजे के पहिले पहिले तू चली आऊ। हम 2 बजे चली आए, लेकिन आवत ही देखत ही ना, हमरे घरे केहू और उलरा बाटे, ओका हमार घरे बेच देहे बाटेन 10,000 में। ओका कैसे कैसे 10,000 रुपये दे के आए, अपन घर दुआर छुड़वाए। अब हमार 10,000 रुपये तू लियाई दे। हे, हम 10,000 रुपये न देब, जा अपने घरे जान के ओकने जब वहीं तब देही। हे, ढेर के हमका ना हाथ जिन देखावा जानू, पैसा तो हम तोसे लाई के जाबे। तोहार मनसेधू काहे हमार घर बेचेन? कब अइहें हो, कब अइहें? 20 साल बाद अइहें। 20 साल बाद अइहें, 20 साल कैसे होए? अरे 20 साल बाद आई भैया, हम सब का करब? देखा, चाहे वो कब्बो ना आवे, चाहे वो मर जाए, सिराए जाए, हमसे मतलब नाई बे, तू हमार पैसा लियाई दे। हे, अगर हमरे मनसेधू के मरे के नाम लेबू, मार मुँह टूट जाए। हाँ, मारा, तोसे कमजोर है का? देखा, हम जाब ना बैठब भाई, देखा, हम जाब नहीं बैठब, बिना पैसे ले जाब ना हम। हाँ, बैठा हो, बैठा। बैठे रहता ना। बैठे रहा, हमार घर दुआर रखाया। जा। कैसे घर दुआर तोहार रखाई हो, कैसे घर दुआर? मतलब ऐसे बेईमानी तू सब करत जाबू, तोहर है घरों में आग लगवा दे, फूंक दे, जर जाए। हम तो आन फूंक दे, बर जाब। अरे तोरे तो ना औकात नाई ना, इतनी नीक होतू ना, तोहर मनसेधू नतिगेड़ ऐसे ना करत। हम जाब ना, चल तोरे घरे बैठे, ठीक बा? ठीक बा, बैठे ही, हमरे चार ठे भैंस हैं, चला उन्हन कोयर पानी करे, तोका हम खाना खियाउब। तोहार खाना खाए ना आई, ठीक बा? हमें पैसा चाही, पैसा। पैसे तो एक चवन्नी न पाबू, तू पैसे के लालच में जी रहा है, जान के कि नहीं आए? बोलबू? हे, पैसा कैसे ना देबू? भिखमंगिन तू, भिखमंगा तोहार मनसेधू, बेईमान तू, बेईमान तोहार मनसेधू। अगर उ दहिजरा के नाती पैसा ना देहस ना, वहीं ओका गोली मरवाई देब, गोली। हम तोका यहीं फूंक देब, तो कहाँ से तोहे गोली मार इनका निकाला घर से, चला निकला। ए घर पर राज हम सब करब जानू। रुक जा, रुक जा। करबू जब आइए दुबई से ना, जब ना लौट के जितना पैसा कमाए रही है ना, कुल छोड़ लेवा जाए। हाँ, हम सब यहीं चलता ही ना। अब हाँ, हाँ। चला यहीं लेटा हो। ए, लेटबू? और का? चला घरे। घरे चली? अरे, जौन घर दुआर बा, उहो लूट जाए, आवा। तोका चैलेंज दे जात ही, अगर हमार पैसा ना मिले ना, तो मनसेधू मेरा फूंक देब, खड़े जरी जाबू। जा, आओ, तोहर गाँव में फूंक देब, बर जा, जा। ए हो, ए भैया, ए, उठा, उठा, उठ जा यार। हाँ, का हो? के आ तू? तू के है? अरे, घर के मालिक है, हम मालिक। अरे यार, घर के मालिक अब हम होई गए ही। घर खरीद ले का हम? खरीद ले आ? तू कौन मालिक है? तोका के बेचे सा? ए, घर के मालिक? अरे, घर के भैया मालिक हम ही, ओसी सर्विस लखवाए रहे हम। लखवाए रहा? हाँ, चला निकल, भागा, उठा। अरे, कहाँ से भागा? पैसा दे ही, हम 10,000 रुपये दे ही। तू भगबा ना? नहीं। रुको, अब तोका हम बताए थे। तू बतावा। रुक जा। बुला ले तू, बुला ले, जेके बुला ले, बुला ले तू। रुक जा, बुलाओ देबे, तोहर हम सारी चर्बी झरवा दे। हाँ, हाँ, तू बुला ले, देखी हम। खरीद ले यहाँ। खरीद ले। 10,000 में तो घर मिले थे। किराए पे ले ही। अरे मोरी माई, कौन नतिगेड़ा हमार घरवा कब्जा कइ ले? कौन हमार घर कब्जा करे बा? ये यहाँ बात करा। का रे दहिजरा के नाती, कौ करे ते हमार घर कब्जा करे बाटे? निकल अबहीं हमरे घर से, निकल। पैसा दे खरीदे, पैसा दे कतौ जाबे हम। ठीक? अरे तू जेका पैसा देहा होबा ना, ओका पैसा देहा होबा। ई हमार घर है, मालकिन हम ही मालिक हैं, समझा? हम सब घर बेची त एक पदे बेची, ओका दहिजरा के नाती के हम घर रखाए गे रहे, बेचे के ना गे रहे। चला निकला घर से। ऐसे कैसे निकल जाबे हम? तो कैसे निकलबा? पूरा पैसा की तो हमार दा, ना पूरा अपन भाड़ा वसूल के तब जाबे यहीं से हम। का कहता है? एका मार के भगावा। हे, इला पैसा पकड़ा। का गिना ता 15 घंटा, पूरा 10,000 से ऊपर आई बाटे, समझे? हाँ, गिनी ने, सब 420 बाटे पूरे गाँव में। अरे, तू कैसे गिनबा, तब तक रात हो जाए, निकला। पूरा बा? हाँ, हाँ। पूरा बा? हाँ, बा। हमार बात सुन ला। हाँ। जब कहूँ घर भाड़ा पे लेकर आ, कहूँ घर खरीदे करा ना, हाँ। पहले तहकीकात कर लेकर आ, पहले पूछ लेकर आ, मालिक के आए, मालकिन के आए, ऐसे अनारे न ले लेकर आ। ठीक बा? ठीक बा। चला निकला जा। अब लखत कहाँ? चलो, निकलो, निकलो, निकलो। देखा, कितनी चालाक मेहरारू है, मेहरारू चाहे हमरे के नहीं है। अरे, बहुत चालाक हो, घर दुआर लुटवाए देहू। नतिगेड़ू, हम का करे लुटवा दे? उ कहे रहा ना, 5 बजे के पहिले पहिले आ जा जाऊ, नाहीं त हम चला जाब दुबई। हम सब 2 बजे आई, ये भी पाँचों नाहीं बजाए। उ नतिगेड़ा हमार घर दुआर कुल बेच देस। एक काम करे, चलो ओकरे घरे। चला आवा। अब भाई चला।